ए भाई। ए, झगड़ा ना करत जा। हाथ बिल्कुल लगा के, के लौंडा होई? हाँ? ए, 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 रुका, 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 ए। नहीं तो। ए, ए। रुका भाई, ए। भाई। रुका यार, ए। नटाऊ मार, मार। रुका, रुका। जा, जेका लिया, खो लिया आया। रुका, झगड़ा जिन करत जा। अब बने ही में। पहले नहीं बेटवा हाथ लगाइस यार। ठीक है यार, झगड़ा उगड़ा जिन करत जा। देखा, इस तरह तू सब सुलझबे ना, तू सुलझे का? हम जाती प्रधान के लिया क्या भाई? जा, जा, तहीं लिया क्या भाई? भाई, यहाँ जेसीबी चलेगा। जा, तू जा, तहीं लिया क्या? चल भैया तो, जा, चल। जा, जा, जा। गदेला नंगा रहा। अरे हम कौनो ढोल आई, हमका तय बजावत यार है? हाँ? अरे कहा तहे नंगा ना हा। नंगा ना हा तो अबे कच्छियत खरीद के दे रहे। अरे रोवत हा नंगा ना हा, कच्छी नाही, बेसन, बेसन लावे कहे रहे तोका। अच्छा, अच्छा, चला ठीक है। अबहीं जात ही लाइत है। हाँ। तू जौन ई बजावत गया ना। तो फिर का सोवत है? जा उठ के लावा, रोवत है, का करी? जात ही ना, काहे परेशान यहाँ? हाथ उठा। इतना मारे यार, दिमाग खराब कइ दे यार तू। केतक दिमाग खराब कइ दे? और का? हाँ, ई सोवत टाइम होता कि बस। का करी, मौसम इतना अच्छा है, हम कह लाओ पहुड़ के सोइन ली। हाँ, तो जा लाइक दई दे बनाई तो सोवा आराम से। हाँ, तोहार मेहरारू की जात ना मारे यार, दिमाग खराब कर दे, सोवे ना देत या तनी के। अच्छा, उठा, चला। ज्यादा बाहर जिन करा, चला जा, हम जात ही। हाँ, जा जल्दी से। दिमाग खराब करे है, एक से एक झंझट है, बड़े जीरक दिमाग खराब है। चली भैया, नहीं जियऊ न मिले। परेशान कई बहा दे यहाँ मेरे लिए। का हो रमई भैया, का हाल चाल बा? ठीक है भैया, जय राम। जय राम, का हाल चाल है? हाल बहुत खराब है यार। का बा भैया? भाई लौट के आए, देखत ही घरे में ताला बंद है। हाँ। अब भोंक के मारा आती एकदम करवती है यार। अच्छा। हाँ, देखत ही कि हइये नहीं बा। कहा तैयार भैया, चला हमरे खिया पकौड़ी उकौड़ी छनवाई बढ़िया खा, जानता है? का चली यार, चली पता लाग तोहरो मेहरारू का दिल देख के मुंह फुलावे। नाही यार, ऐसी बात ना है। क्योंकि दुआरे जा पता लाग एक जने कौन लिया है, हे, उन्हों हो जात ऐसी अच्छा भाई ठीक है, आती करो ती अपने दुआरे में बैठाई ठीक है। नाही यार, चला, चला खाए हो एक बार ना। हाँ। हमें वो नदीमों साला बड़ा पहिना आया है और चली जाए आज मारा जाए सारे। सही? हाँ। क्यों बताई सी देखे का तू? अरे सुने है यार, एक जने बतावत रहे। चला आओ चली फिर। चला आओ चली, पहले पकौड़िया छनवाई। हाँ, चला बनवावा, खाए वो लीन जाए फिर चली। चला। चला आओ चली। चला आओ चली। चला। आवा इसे चला चली। चला, चला, चला। चला। चला यार, भाई देखा, मैं मेहरा इतना सही है ना, भाई देखा तुरंते कहत मान पकौड़ी छानत है। चला अब चली जानता है। चला भाई। आवा। भूख बहुत जोर लागी है। चला भाई, आवा। आवा, बैठा। बोलावत है, देखा बना होए भाई, खावा जाए। आवा भाई। कहाँ गए? अरे सुनत या? और भाई साहब, मेरे भूख के मारे चक्कर आवत है। परेशान जिन हो। कहा था वो जोन कह रहे पकौड़िया बनवे का ले आवा, एक जने और आया, बहुत भूख लागी है, इनका खियाई तो। देश पे उठाए गिर लफंगा तू लिया के आई है पकौड़ी बने खियावे खातिर। हम तो हाँ ठेका ले है ई बनवे का, इनका सबका नहीं खियावे खातिर। बकरियन खान कुचुर कुचुर जिन करा, जा लेके आवा चुप मार के। बनाए आग ना। इनका लिया, चला इन्हें उठाए के, चला हम बनाऊ, बनाऊ ना कौड़ी पकौड़ी खियाओ, समझे कि नहीं? अब चला बने खियावा जाए के। बकवास ज्यादा जिन करा, समझू कि नहीं? देखा भाई, इहिस कहत रहे जिन लिया चला। अरे जात यह लेके आए तब यार। तो कहे हमार मेहरारू लक्ष्मी है। अरे परेशान जिन हुआ, लेके आओ दिया। तो हाँ, खुदे नहीं ठिकाना है, तो का खुदे नहीं उकरत, हमका का तू लिया खाओबे यार? मिले यार, गए। हटा यार, हम चलते ही अपने घर। अरे बैठते ना यार। ले, ले, पेला भाई। फटाफट जल्दी चला रहा। तुहूँ तोहरे भौजी दून जन मिल के का खूब कचरा। आज पानी पूरा ठीक है, हाँ, बिल्कुल। जा न पाओ, देखत आई सब दिवाली में पूरा दीवाल पसीजत या एकदम, हैं? का बराबर कचरा बढ़िया, एका लगा के हाथे से। टेंशन बिल्कुल हाँ, एका कचरा ऐसे, ऐसे। और ओकरे बाद जोन ते पानी जा न पाओ, और लाई? और का? कचरे रहा बढ़िया। हाँ, पानी न जाए पाओ। का हो सूरज? हाँ? देखत हा यार, मेड़ बान्हत हा पट्टीदार। चला देखी तो। चला, चला, चला। लगे यार, का करता है? दबाए रहा कर, दबा दबा बान्हा। जल्दी जल्दी डाले जा। का हो? हाँ हो, हो। का हो पट्टीदार? हाँ, बोला हो। काहे हियाँ मेड़वा तुसे बान्हत हा यार, रस्तवा में? देखात है, देवाल पसीजत या पानी लागत है हमरे देवाल, देवाल गिर जाए तो का करबे? हम कहे तहार देवाल गिर जाए, चाहे तहार दुआर गिर जाए, ओसे हमसे नहीं मतलब भाई, रस्ता रहा न कि सब दिन जात रहा पानी। रस्ता है तो रस्ता देखा जाए भाई, देखा हमार घर गिरत है बरसात में, देखत है, नहीं देखत है कुछ। रहब कहाँ यार हमसे? अरे यार, रहबा कहाँ जानत हो, यहाँ बांध देबा तो हमरे के न जाए पनिया। पनिया जाए, ऐसे हमसे नहीं मतलब, हमका आपे घर बचावे क्या है, तोहरे पनिया से नहीं। सबका अपने आपे बचावे के बा, सब दिन ही कहीं पानी गा है, यही कहीं जाए। सब दिन गा है, लेकिन अब ना जाए। कैसे तू उल्टा बतियावत है यार? कैसे बतियात ही हो? देखा भाई, अगर पानी हो भैया। अरे यार भैया, देखत हा, सब दिन आजा बाबा, अरे रहन ही कहीं पानी बरसा हा, बहा हा, आज हियाँ मेड़ बांध देता हा। चुप रहा भाई, देखा, उ गलत कहत हा, इनके घर पसीज तनी देखा भैया, तू बतावा। पानी जात रहा, समझा? अरे यार, हम कहते ही ठीक है, जात रहन बांध दिहन लौट के हमरे दुअरवा से जाए पनिया, हमार में कमर में न जाए पनिया। बहुत ज्यादा अब तू बोलता है। न तो तोका कुछ देखात है, घर दुआर डूबत है। ज्यादा बोलता है। अबे ये ज्यादा बोले ना, अब तू आके बोलत है। बटेर भरे के यहाँ कुछ ज्यादा बोलत है। काहे ना बोली? काहे बोलबे? ए, ससुर काला बड़े के कायदा बोले क्या है? भरे के यहाँ पिटिर, पिटिर, पिटिर करत है, तोका कुछ जनात है? अरे यार, अपने आजा बाबा की चीज हमसे छोड़ दी, एक ही सब दिन पानी जात रहा है। कब है हुआ? सब दिन के जमाना जाए गया। अब ना जाए। हाँ। सब दिन के जमाना जाए गया। अरे भौजाई, तू कल आऊ, बोला जिन अबे। अब कल आए तब हमका यहीं रहे के है। यहीं रहे के बाद का जमीनिया नहीं लेके आया? जमीनिया ना चाहिए, हमारा घर चाहिए हमका। घर तो है, से नहीं हड़पत ही आई, ठीक है? अच्छा, शांति का कहता भाई तू? झगड़ा जिन करत जा, और सुना। हाँ, बतावा। पानी वह होके जात रहा, समझा? अरे यार भाई, तू इनके यार आया है, तू सुपारी उपारी ले है, हाँ, बोला क्या? सुपारी नहीं तो बताओ बे, खैर ले ही तू चुप। खैर ले, हाँ यार, ये कहीं सब दिन पानी बहा, हमरे बाबा हरे रहे। हे भाई। ए, झगड़ा ना करत जा। हाथ बिल्कुल लगा के लौंडा होई? हाँ? रुका भाई, ए। भाई। रुका यार, ए। नटाऊ मार, मार। रुका, रुका। जा, जेका लिया, खो लिया आया। रुका, झगड़ा जिन करत जा। अब बने ही में। पहले नहीं बेटवा हाथ लगाइस यार। ठीक है यार, झगड़ा उगड़ा जिन करत जा। देखा, इस तरह तू सब सुलझेबे ना, तू सुलझे का? हम जाती प्रधान के लिया क्या भाई? जा, जा, तय लिया क्या भाई? भाई, यहाँ जेसीबी चलेगा। जा, जा, तय लिया क्या? चल भैया, तो जा, जा, जा। जा, जा। लिया क्या है? भी बोला है। लिया क्या आवत हाँ, प्रधान निपोर किया आवत हाँ। क्यों घर गिरवा दे, ये प्रधान नहीं है। यार, तू बान्हत जा, जानता है का कचरा ढंग से। एका कचरा डरा हो। देखी जो ना ये प्रधान सेक्रेटरी लेखपाल। प्रधान फोन आवत बा, का लगाता है यार? आवे दे, प्रधान फोन आवत है, तो आवे दे। क्यों घर गिरवा देंगे का? एक कचरी डाव बढ़िया मेड़ ही रहे, चाहे प्रधान के लिया, चाहे लेखपाल के लिया। अरे आवे दे, देखा बात जो प्रधान का उखाड़ लिया। तसला ले रहे हैं। तसला उसला सब बाया, मार भी तसला, तसला। ले ले, अंकितवा। एका कचर बढ़िया। ज्यादा उकरन त आज न उकर। देखा, देखा प्रधान, तू देखा पहले यहाँ, हटा तू से बे, हटा। प्रधान जी, आप एमुना आओ, प्रधान आओ। प्रधान जी, आवा एमुना आप। देख ले प्रधान। देखा, ई पहले की प्रधान ही बतावा। कहता है कि रास्ता रहा, बरसात के पानी आओ तो हमार देवाल देखता है। तई बगल हो, बगल हो, देखा जी प्रधान का। देखत है? देखत है, देखत है। सीझत है, गिर जाए, कहाँ रहा बा? सही कहत है। हे पट्टीदार, हम लिया क्या है प्रधान से पहले हमका बता, तू बढ़ा चढ़ा के बतावा। लिया क्या है? का प्रधान तो है, हम तो सब प्रधान है। प्रधान ही बतावा, हाँ। मुँह देखी जिन बतलाया। ठीक है, देख ले हमार देवाल पूरा पसीज के ईंटा बहरे भागत है, कि गिर जाए तो का करबे बताओ? अरे यार, तहार देवाल देखता, हमार हुआ कमरा देख रहा, कमरा में पानी जात बा। हाँ, कमरा देखी, हम आपे घर दुआर देखी। चला ठीक है, झगड़ा लड़ाई न करत जा। हम कहते ही बरसात पनिया खातिर कतो न कतो तो जगह बनवाइन पड़े राजू नहीं के। तो प्रधान सीधा जाते नहीं पनिया। तो हम काव कहते ही ऐसे नहीं बगलिए खड़ेंदे, ऐसन गई ना है कि चक्रो हाँ, जनते ना पिछुआ से। अरे प्रधान, चुप रहा यार, प्रधान। तुहूँ दूधा है कि खड़ंजा बिछवा रहा कि ना बिछवा रहा? अरे, उहे चीज, अब नाली रही, पानी, नाली एक बगली से बन जाए, पानी यही कहीं, पानी यही कहीं जात रहन, वही बगली कहीं निकल जाए, नाली बनवा दी है प्रधान। कौनी के निकल जाए, ओके जाए, हमरे देवलिया कहीं लग जाए, तू चला। देखिए, हम का कहते ही, बरसतिया बीते ही दे, ओकरे बाद एके कोनो न कोनो समाधान होए। हाँ, तो बरसतिया बाद आए। हमारे भौजी बताइए, पहले हम उनसे पूछा। जब बरसात होइ जाए, ई सब होबे करे, हम तब के ठेका ना ले। अब हमार घरा बचे, ओकरे बाद चाहे जौन करा। अरे घरा भौजाई आपे बचावत। तू का करे हियाँ आया? का बाबा, हियाँ का करते? के झगड़ा में आपे सुलझाए। तू का करे हियाँ आया? चला घरे। चल भाग यहाँ से, चल। ए भौजी, इनका लिया जा, यहाँ नहीं बोले। जा, जा, अम्मा, हम आवत है, चल भाग। ए, यहाँ नहीं करी बढ़ चढ़ के बोलत हाँ। नाही, तुहिन बोले जाना था, उससे बोले ना। समझा? प्रधान जी देखत है, सब मार कर उतारू वहाँ। हम काव कहती, अगर हमरे कहे अनुसार अगर करे चाहत हुआ, तो कई लेत जा, अगर झगड़ा लड़ाई उतारू हुआ, तो झगड़ा लड़ाई कई लेत जा। देखा प्रधान, हम ही दुइये जने, ऐसे बे यहाँ कऊ जने, तो अब पानी यही कहीं जात रहा ना, हमका कहे, "भैया, पानी यही कहीं जाए।" अब मेड़ बांध यहाँ जात बा हमरे कमरा में पानी। उहे चीजिया हम कहत ही राजू नहीं के। अब चला ठीक है, अबे बरसात बीते दो, ओकरे बाद देखिए खड़ंजा ऐसे गई ना कि नाली बन जाए ना, सब पानी निकल गया हुआ करे आराम से। सुलह कहीं गया। न्याय के हम बिल्कुल न्याय करे, न्याय नहीं चला जाए अपने घरे। हम का कहती, चला ठीक है, एक ऐसे छोड़ दे, समझता? बरसात बीते दे, एक ऐसे नाली बनवाए देबे, पानी निकल गया हुआ करे। हम अबहीं पानी जाए न देब प्रधानी का, जान लिहा। तो राजू नहीं के हम कहती, बरसतिया में कतौ न कतौ पनिया निकरे के रास्ता देबे। प्रधान। बरसात के बाद देखा जाए। ए प्रधान, मान लेंगे दिवाली बगली कहीं जात रहा पानी, तो दुई हाथ छोड़ के बगलिया से घरवा काट दे, पनिया निकल जाए। हाँ। यही कहीं दुई हाथ छोड़ के निकाल ले तो नहीं ठीक है। तो हमरे कमरों में भर दे पनिया। काहे हमरे कमरों में भर दे। हमरे कमरों में। हम का कहते, पहले हमार सुनत जा। प्रधान, ए मुड़वा, ए मुड़वा। सुना पहले, देखा, अगर ये हियाँ सीढ़न एक ही जाती है, ठीक है? हाँ। तो एक ही ज्यादा इतना बांधा, ई इतना बांध के और या ही इतना हाँ। समझे? हाँ, प्रधान, उहे खोल दे। इधर से पानी सीधा निकल गया, वो करे, वो मैं तालाब की कही थी। उहे सरकार हम हूँ कहत है, कैसे निकल जाए। और वो कहती उनके दीवालों बची रही है, हाँ। कि पानी निकल गया। हम एक ही नहीं पेड़वा को की घुमवा पावत है। राजू नहीं कि अब उल्टा कहाँ पानी जाए, ना पानी जब तू सब यार मनई होई के ना समझ पावत है, पानी कितनी बुद्धि है, पानी जो निक रास्ता पाए, वहीं प्रधान जी, प्रधान जी। खाल पाए, वहीं कहीं हे प्रधान जी, ना आप ऊंच करें। हे प्रधान जाए पानी। प्रधान जी, पानी होत आन्हर, जौनुम ढाल पावत होइम भागत है। अब सब दिन ही कहीं बहवा तू रास्ता भुलाए ना जाए आप। जाए, जाए वहीं कहीं। तुहू आन्हर होइ गया, ठीक है, ओके नहीं लग जाए पावत है। प्रधान जैसे लागत आन्हर होत है। समझिए ना ऐसे बे। अच्छा है, अगर सुधरत हो तो सुधरत जाना, झगड़ा लड़ाई करबे ना तो भाई बुलाओ हम थाने से पुलिस। प्रधान ठंडा हो गया, बोला है, हम जाए न देब पानी। एका जान ले। मतलब तू सब खुदे ना चाहता। हाँ, ना जाए देब प्रधान पानी, बिल्कुल ना जाए देब, हम आपे घर दुआर ना गिरवा। प्रधान बुलाओ यार पुलिस, पुलिस। प्रधान जी, प्रधान जी, हमें बेचाही ना, ना जब हम दुई हाथ करी छोड़ घरवा काट दे, हम बचा रहा है, हमारो बचा रहा है, एमा इनके समझदारी नहीं ना। नहीं, हमने समझदारी नहीं। बड़ा समझदार। तू बोल नहीं पावत या इनका कुचुर कुचुर करता है। चला जान हमारे दो तीन हाथ दे दे, सही हो जाता। देखा था प्रधान? चल निकल ये। प्रधान ठिकाए ना कि तो हट जा। देखा, प्रधान लिया के चले जाए आप। प्रधान हो जा। जाने रहे आप, खोपड़ी जी ने खराब किया। ना, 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 प्रधानी चली जाए। प्रधानी चली जाए। प्रधान लाई करे। प्रधानी रहे ना पाए। आया कुछ नहीं। थाने में मिलता सब हाँ, बता दिया। जान ना तोरे ये प्रधान। जानता हो, ये सब है ना। कोई जा, जा। का बा प्रधान भैया, का बा? ये सब मनिया नहीं। तो प्रधान जी का कहता, मार कैली? मार ना कर। ये झगड़ा लड़ाई करबे, फिर कौनो मसला हल ना हो पाए। तो पनिया अब बुद्धि से काम ले। हमरे साथे चला तो बता। क्यों कमजोर ना आया है, समझा? सारे, हाँ, सारे मार भाग गए। चला ठीक है, बांध ले, देखा जाए, जानता हो, चली घरे। लेकिन पानी जान दे। पक्का कह देगा। पक्का कह दी। कम पक्की दीवार जोगवा दे कि जान दे पानी आया। प्रधान का सिक्योरिटी चाहे जेकर लिया। चला जा। चला, चली, चला घरे। छतवा ले ले आप। चला। ये छाता, छाता कूट दे।